ए बाबू। ओ। आज चलबा दुल्हनी देखे? आज तो हम ससुरारी जवइया रहे यार। बाबू यार, ससुरारी जिन जा, लिया चला का देखे। देखे लिया चली? अउ का, अपने कहे रहा भियान चलबे। चला ठीक है, चला, लेकिन जौन है आज ढंग से चले, आनी के रास्ता चले होए आज। हाँ, हाँ, आनी के रास्ता चले होए। जल्दी चली, तैयार हो जाई हम। जा फिर बाहर कैंसिल करता ही, अउ का बताई, तैयार हुआ। हाँ, ससुरारी कैंसिल करते हम, बाद में चले होए ना। चला ठीक है, जा। ठीक है। तैयार हो, तैयार जल्दी। बाबू, तुम तैयार होबे? अरे, तू पहले सेंदूर टिकुली लगा ले, हम तैयार होबे। ऐसा ना चलब अब, ओ, लहाए वहाए के ना चलब। हाँ। ले बाबू, चश्मा लगाइ ले। अरे, हमक डंडिया का होइ गयो? लागत है आदमी सन चोरवे लइ लेहन का आधी डंडिया बाबू। डंडिया का गाड़ी में रही है? ऐसे लगा, देखा, अच्छा लगे। चला, चले। अरे देखा। यार, तू तो बहुत जौन है। बतावा, एक डंडी के चश्मा का तो पहिना जात है। भाई दे बाबू, आज बगैर चश्मा के चला तू। चला, वहीं हेरे होए डंडिया, का पता मिल जाए। नहीं, ओके जिन चले बाबू ना, हाँ। फिर चोर लगी हैं। हाँ, यो सही कहा था। हाँ, एक धाई दाज बगैर चश्मा तो चला। बहा दे रहे, हमको लगा तोड़ ताड़ के बहा दे हैं। हाँ, ये सब सामान धराई? धराओ, धराओ सब। अरे तैयार भया? तैयार हो गया बाबू, चश्मा ये बनावत रहे तो दे, ले देखा लगावा सही है। हाँ, सही तो है। डंडिया कहाँ पाया? डंडिया बाबू है ठहर रहे, घर में गिरी रही। घर में गिरी रही, हम कहे हुआँ गिरी रही ही। अरे हुआँ ना गिरी रही। वहाँ नौ दिना बहाए चला गए ना, तो लौटानी पाए है। अच्छा, तो पहले क्या है घर? हाँ। एम ताला बंद कर दे। बंद कर दे, बंद कर दे, ताला चला। बाबू, हाँ? लेकिन पैदल लिया चलबे? अरे पैदल चलबे, और साइकिलिया छोड़ लेना वही दिनवा। चला पैदल, थक जाब तब। ऐसे आवा, आनी क्या चला जाए। चला, आनी चला। बाबू हो। ओ। अनाग और पिया लाग। चला फिर लौट चली, दुल्हन देखा ना जाबे ना, और चली। ए बाबू नहीं, हम दुल्हन देखब की। गोड़ ठीक होइ गयो? हाँ, गोड़ ठीक होइ गयो, ना पिरात तनिको। चला। अच्छा बेटा, चला। दुल्हन देखे खातिर बाबू सब कुछ कइ लेब। कस लौंडे? हाँ? फोनवा कहे रहे हुआँ? हम तो बाबू भुलाइ गए फोनवा करे के। अरे तो इहे करबे जौन है, हुआँ गए के बाद भाई वह जुदाई आलू पउबे। हाँ बाबू, ले बताए दे फोन करके, नहीं तो कुछ मिले उले ना। हाँ, फोन करा, फोन करा कि हम जौन है नदिकाने यही। अरे उनहु के व्यवस्था करन सामने लागत भाई। और का बाबू ले? हेलो, हाँ, जय राम, जय राम भैया। अरे भैया, हम सब आज आवत ही, आज आवत ही, लड़किया देखा है, आज आवत ही। हाँ, हाँ, अरे का बताई जौन है, अब यह टाइम ये लाग तो हम कहे चली देखे आई। हाँ, हम सब पारा पहुँचा ही नदिकाने यही। ठीक है फिर। अच्छा, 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 बस अउते यही, अरे लाग जाए 10, 15, 20 मिनट पहुँचे में। भाई, अरे, अरे, कौनो दिक्कत ना बाटे, बस, बस। ठीक है, ठीक है, होते। ठीक है भैया। ठीक है, ठीक, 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 आवा। ले धरा। देखा है भैया, फोनवा आ रहा हो। अरे वो बिटियो देखे आवत है भैया, देखो आवत है। अच्छा, तनी व्यवस्था व्यवस्था करावा तो। हियाँ आवत है का? हाँ, हाँ। चला तनी व्यवस्था व्यवस्था करावा। चला आओ, बिछावा। हे बा चदरा वदरा। हे बा चदरा। लाओ, चदरा बिछावा। हाँ ना ले भैया, जा उनका सहेजा मलकिन कमरे तो। कुर्सियो इहो रख दे, यो कुर्सियो भैया। ए, कहाँ गओ? का बा? देखवार आवत है, तनी व्यवस्था करा। ठीक है, आवत। अरे, अरे, ये गलियो अटे। ई गली या बाबू? हाँ। ई मा बियाह करावत है? हाँ, हाँ। एमा डीजो न जाए। डीजे का पहिले न जौन है जुगाड़ करता, पहिले देखा पसंदी पसंदा हो। चला ठीक है, दुल्हन देखब जरूरी है, चले। हाँ, चला। मछरी के जैसे तड़पे जवानी। एक तो इतना नीक रिश्तेदार हैं भैया। हाँ। कि खोपड़ी पे आई यहाँ फोन करता हूँ। सही है यार, उनका एक दिन व्यवस्था करी, बतावा तो। अब एक दिन उनका पहिले बतावे रहे, सब कुछ लाए रहन जात। देख लावे तो नीके, बढ़िया नीके नीक पियोबो करब का वहीं। और का, जौन रहे वह दिन जाए। हाँ। ये बाबू, हाँ? लागत है गाड़ी यही देही का हमका? चूतिया घोड़ी जो ना, पुरान गाड़ी लीन जाए। पुरानी है ये? और का? अरे तो यार बाबू, कसम ससुररिया हमका छोड़ दे, काहे मारा था ससुररिया में? अरे तो ससुर, अलू जलू तो काम ससुररिया में करता है तू। नहीं दही, नहीं दही ना? हाँ, नहीं दही। ये सब सीखे है? ना तो जर्मी करे, ना तो जो ना, वो कौनो, हैं? बाबू प्रणाम। अरे कौन सहूर है रे? बाबू प्रणाम करत रहे। हट। अरे ऐसे ना करी क्या? बैठ। ठीक है, बैठ। बस। जय राम भैया। जय राम भैया। हाँ, बैठा। बैठा, बैठा। मनई नहीं सहूर नहीं सीखे के। बैठा। अब बैठिए बाबू। बैठा। बैठा, हम पानी लेके आवत है, बैठ जा। जा भाई। अरे लौंडे। हाँ? ठीक से रहो ना, ये कहीं है बकलोला है का? अच्छा बाबू, ठीक से रहे। हाँ। अच्छा बाबू, दुल्हनिया कहाँ बा? चुप, चुप, चुप। नहीं, नहीं करेंगे। अब भाई खुदे देख, देख। हाँ, हाँ। बाबू, ओ। चीनी दे यहाँ पानी पिए खातिर। चुप, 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 चुप। अरे केहू घरे की इज्जत ना उछाले के चाही। जो ना है बात, शांति से पानी पी ले, दुल्हनिया दिखा दे बस। हाँ, ठीक है। हाँ। आओ, खा लिया। ऐसी ना जनाती है। खा लिया, खा लिया। और मंगाई का भैया? कहो, ये अपने खिए चीनी नहीं पौथिन का यार? और मंगाई का भैया? नहीं, बस। अरे मंगाई दी। नहीं, नहीं, नहीं। राजा, राजा, महाराज जी, लड़कियां हैं, ठीक है। का बाबू? महाराज जी। एकदम दलिद्र वाला काम करत है। बाबू, नहीं कहीं खाई दे। अरे तो खाए कहें तो इकट्ठे खा लेबे। चला जाए, जब का निकले थोड़ी ना। भैया, पनिया पी ले। हाँ, हाँ, पी ले। पी ले। भैया, चिनिया में बहुत मीठ रही। मंगाए दी? नहीं, बस। ए बाबू, हाँ। बुलाओ दुल्हनिया। अरे रह जा, शांति रखा। बुलावा तही, अब तो आया है देखइन, तब काहे हाल बुलाना हा? घरे पहुँचा हा। बहुत जल्दी रही। आज देख ले, बिहान जाए, बस ये है ना। ठीक है भैया, खाना पीना सब कुछ तो मिलबे करे। अब व्यवस्था करावा जाने भैया। ठीक है भैया। हाँ, देखा भाली हो जाए। ये के हैं? अरे काका है ना माए। भाई काका हैं? हाँ, हाँ। पलाई काका। खुश रहा, खुश रहा। चला ठीक है, अब भैया। नहीं, मालकिन कहीं चले, वीडियो कॉल। हाँ, कार्यक्रम आगे बढ़ाओ भैया। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। लड़के आवा। ए बाबू, हाँ? दुल्हनिया ही है यार? आ, ये होबे करे दुल्हनिया। यार, कैसे नालायक बेटवा लाए है यार? बतावा, ऐसे देख जात मुँह। अरे भैया, का बताई हम? का बताई? जा, तुरंत हटावा हियाँ से। ले जा। अरे भैया, का बताई? जा बेटे, अंदर जाओ, जा। चल, चल यहाँ से। देखिया, ऐसे नालायक बेटवा लेके आ रहने देखावे, आय? अगर बियाह कइ दे होइत, तो हमारे जान ला नसीबे खराब होइ जाते। अब बैठते मार आपका घूंघट खोल दे। इतना नालायक रहने, बताओ, जिंदगी बर्बाद कइ दी, लेके बियाह कइ दी, चला। हैं? बियाह जिन करे। चल, चल, बहुत बियाहे खातिर लबलबान रहू। हुआँ इतना उतावला रहन, घूंघट काढ़े बिना, घूंघट खोल जात रहन तुरंते। बतावा, ताई तसल्ली नहीं बा। चला, चला, तोहार सहूर ना दुनिया में उजागिर रहे। बाबू, माँ, बियाह अब ना होए। बियाह का होई ससुर? काम कुछ काम तो खाली घूंघट उठाए देखते तो रहे हैं। अरे तसल्ली रखते हो, खुदे देखो ते घूंघट उठाए के। तो बतावे के चाही ना। अरे तो हमका का पता इतना तोरे उत्पात मची है। घूंघट उठाए मारी दुई हाथ, बहुत हरामी रहे बाबू। भले मारी तोहार बियाह, अब तू रंडुए रहबे, तोहार बियाह ना कराऊ। चल घरे चल। हमार बियाह ना होए। ना होए बियाह तोहार। तो मोट मोट बने के पहले अपने हाथे। अब जौन हमरे करम में लिखा है होए। हाँ, ना खियाओ।